तनी सुन तो। अरे झिनकुआ के माई, लगत बा प्रेम से न सुनी। हाँ, हे भगवान, आजकल के ऐसे जमाना बा ना भैया बहनी लोग, प्रेम से केहू सुनबे ना करत। मोटकी, अरे मोटकी, मर गए का रे? कहाँ मरत है? हियाँ आओ। का है, नरियात है गला फाड़ फाड़ के? तोका बियाहे बराते में जाए के रहत है, तो एक हफ्ता पहले से जोरा जामा तैयार कर लेबे, हाँ? कब से कहत रहे कि हमार सूटर निकाल दे, सूटर निकाल दे, तो सुने नाही, हाँ? अब देखत हा गंधात बाटे इही में जैसे मूस मरा बा, हाँ? पहिरे तो हमही चाहे निपुर जाई, मूस काट देबा, हाँ? एका हम पहिरी? इतना गंधात बाटे, बाप रे बाप। सूटर नाही गंधात बा, गंधात तू हया है, जौन एक हफ्ता होई गवा नहाए तोका। आ जवन छेदी काका किहाँ से मुरई ले आई के खाए रहे है, उहे गंधात बाटे, मर पुरुर पुरुर पादत है रात भर, त गंधाई तो हइये। लेकिन ई साला हमका काहे नहीं पता चलत बाटे, हाँ? आ जे पादत ओका गंधाई, ऐसा है, दुई दिना होई गा तोका लैटरिन गए, हाँ? जा पहले लैटरिन कइके आवा, साफ होई जाए पेट, समझे कि नहीं? जब पेट ना साफ रही तो गंधाई हइये पदबत। ए सुन, ढेर के ज्ञान जिन दे, समझे कि नहीं? हाँ, अगर नहीं साफ होत बा ना, तो फूलपुर से, हाँ, नगर निगम वाला कंप्रेसर मंगवाए दे, पाइपिया डाल के पिछवाड़ा में हमरे साफ करवाए ले। अरे जरूरत पड़ी तो हुआ होई और का। ए सुन, ढेर के हियाँ पंचायत मत कर, समझे कि नहीं? जा चाह बनाओ, अदरक वाली डाल के, हाँ। सुन, तनी काली मिर्च डाल दिए, तनी हींग डाल दिए, इलायची डाल दिए, हाँ, गोल मिर्च डाल दिए, ऐसा बनाओ चाय, ऐसा बनाओ चाय, ऐसा बनाओ आज कि पीते ही मान जौन है ना, एकदम तन बदन में ऐसे आग लग जाए, हाँ। ऐसा है, गाय भैंसी के दूध मिलत है हियाँ, नागिन के नाही कि जौन तोका पियाई देई, तोरे तन बदन में आग लग जाए। और सुना, समझा, जौन इतना चीज तू बकबकाना है, एक्को चीज घरे में बा नहीं। का बाटे? खाली चाय पत्ती बा बस। चीनी? नाही बा। गुड़? नाही बा। ऐसा है, चाय पत्ती गरम पानी में लई आओ बस। एक नंबर के चोंगई आदमी है का, खाली चाय पत्ती गरम करके लई आओ तो का करबा? गला चेक करब, देखे लीक त नाही बाटे। ओसे का होई? ऊ जब डालब ना, तो चाय पत्तिया रहे जहाँ ना चपक जाई, जहाँ पंचर रहे, समझे? एक चाह का मांगे इतना टिटिम्मा पियत रहे, जात ही चैतू के दुकान में पी लेबे, वहीं ठीक रहे। जा, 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 उहीं बिना जाए बिना तो नौटंकी करत है। चार मनई मिली हैं, उहीं सब जने मिल के पंचायत करबा, कहूँ ओकर बुराई, कहूँ ओकर बुराई, और का करबा, इहे तो रही गवा बा। ऐसा है ना, ई सब छोड़ा, ई गंधौरवा फेंका जाए कूड़ेदान में, आ जाए के नया बाजारे में नया स्वेटर लई ला, समझा कि नहीं? और साथे जब लइके आवे लागा ना, तो पनीर लेते आया, रसगुल्ला लेते आया, नमकीन लेते आया, और तनी मटर लेते आया, हरी वाली धनिया पत्ती लेते आया, और कुछ एक आध भी मिठाई लइके आया। आ चाय बनावे बिना जौन सामान बक्का है ना, सारा सामान लइके आया फटाफट। ऊ का है? घरवा कौनो नेता उता आवत है का? अरे का है ना, झिनकुआ के मामा आवत है। उ सार का करे आवत बा? जब भी बोलबा एकदम जहरे उगलबा, बोला तो कायदे में बोला। एहमे हम का गलत बोले? हाँ? अरे जब सार है तो सार तो कहबे करब। हम ओकर जीजा है तो उ हमका जीजा कहत है। हाँ? और उ हमार सार है तो हम ओकर सार नहीं कह सके? हाँ? जब होत ओकरे बारे में हमेशा जहरे बोलत है। का करी? बोली ना तो बोली का? हाँ? जब देखा तब वहाँ दाएं आए रहन तो हमारे साथे चौराहे बगवा, हाँ? समोसा, टिकिया, चाट, समोसा, अंडा, आमलेट, निपोरा, खिटखिट, जब जम के खाए से। अरे तो तोहार रिश्तेदार आए है, जब चौराहा पे लियाए जाबा तो जम के खाई पी ना, खवावे तो पड़बे करी। जम के खाए, हाँ, और जब हम पैसा दे लागे तो कहे कि रुक जा जीजा, हम देत ही, हाँ, पेटीएम कर देत ही, और दे तो कहे भैया हमसे जाते नहीं, स्कैनरवा नहीं काम करत बा, तो हम अपने दे दी। तो वो अच्छा भवा कि एक दिन कलुआ देख ले, हाँ, तो कहत बे, "एमे तो बैलेंसवा नहीं देखात बाटे, पता वाला, हाँ, जीरो बैलेंस बा, चूतिया बनावत बा।" 15 दिन ऐसे चूतिया बनाए हमका उ साला, हाँ, और तो और, जब जाए लगा तो घूम घूम हमरे साथे सारा अड्डा देखे रहन, हाँ, हर जगह से 400-500 का सामान लेके गवा है, हाँ, बस 3-4 हजार के चूतिया बना दिए, और हम 15 दिन से चौराहे पे नहीं जाता ही, यही के मारा। का करी, पैसा ही नहीं रहन, जिधर मुँह जाए उधर ही मांगे कि तोहार सार तोरे नाम पे पैसा लेके गवा बा, हाँ? केहू तो नगद लेके गवा, केहू तो सामान लेके गवा बा, ये तो भिखारी आए, हाँ? अरे 200-400 के तू खवाई दिहा है तो उनका ताना मारत है, मौके पे नहीं रहा है। अरे उनके पास पैसा कमी बाटे है, बात ऐसा ना हम चली आए हैं, रखे वाला केहू बा नहीं। अरे धरे वाली हम ही रहे हैं, बोरा बोरा भर भर रुपया रखा रहत रहा है। हाँ, हाँ, बड़ा बोरा में भरत रहा, हाँ, बड़ा रहित है ना। आलू का भुजिया, प्याजी का भुजिया, रोटी खात खात उम्र बीत गया उनका लोगन के, हाँ? बात परे तो कही थी ना, हमका कहे के दान दहेज के बात नहीं भई रही। साइकिल, घड़ी, रेडियो, तीन चीज के बात भा रहा, एको चीज नहीं मिला हमका। बात ऐसा ना है ना, भैया हमार बम्बई से लेके आवत रहा है, लेकिन ओकर रुमाल सुंघा के केहू पूरा पैसवा लूट लिहे रहा ओकर। हाँ, नाम बड़े दर्शन छोटे, हाँ? अरे चूतिया उनका बनावई। यही गाँव मोहल्ले में रह गवा, हाँ? बनवारी घाट घाट के पानी पिए हैं, हाँ? कोनो परदेस बाकी नहीं बा, हाँ? पूरा देशवा घूमे हैं। नौकरी, नौकरी तो बनवारी के गोड़े में फंसा रहन, समझा कि नहीं? हम करे नहीं चाहे नौकरी, हाँ? गुलामी हमें पसंद नहीं बा। रहे दे, रहे जाए द, सुनत सुनत कान पक गवा बाटइ है। जब देखा तब कहिहैं हमका मास्टर के नौकरी मिलत रहा है, सुनत सुनत हमार जीव अघाई गवा बा। फिर कहबा पकड़ पकड़ हमका लइ जात रहन, मिलिट्री में भर्ती करावत रहनी। अइसा है, जौन तोका कुछ कहे क होई ना, हमका कहा, हमरे भैया के कुछो कहा मत, ओन आवत हएन, कल उनका बिना लड़की देखे जाए के बा। और सीधे चुपचाप उनकरे साथे चला जाया, आपन वाली ना दिखाया। तोर कहे का मतलब है, हाँ? हम का चला जाए ओका देख लेइ, हाँ? अपने दाएं हम खुदे नहीं देख पाए, हम गलत डिसीजन लइ लिहा, हम ना जाबे देखे, हाँ? हमार खुद के फैसला खुद गलत होइ गवा बाटे, दूसरे के फैसला हम कैसे ले सके थे? फिर जहर बोला तू, ज्यादा होशियार मत बना, जितना तोहरे पास दिमाग है ना, उतना हमार हमेशा खराब रहा था। तू ई बतिया बताबू ना, तबो हम न मानब। कलिया दुई जी बहन जी आवत रहन बतलात बतलात, समझो ना, दुई मेहरारू। हाँ, हमरे गड़िया टकराई गइन। एक ठो कहा था, "आन्हर रहा का? हाँ, देख के नहीं चलावे चाही।" हाँ, तो सही है तो कहेसि, ओमे गलत का कहेसि? अरे बैल बुद्धि पागल औरत, गड़िया हम बगलिया पार करके खड़ी करे रहे, हाँ, स्टैंड पे। अब बतलात रहे, समझे कि नहीं? इसे बड़े बप्पा गाड़ी ठोके ठोकावे वाला बात करे तो हमरे याद आई गई। अमेरिका में जब एक्सीडेंट होता है, कहते हैं, "Oh my God!" Europe में जब एक्सीडेंट होता है, कहते हैं, "Is okay, please try again." अपने भारत में जब एक्सीडेंट होता है, कहते हैं, "और चलाओ, और तेज चलाओ।" हाँ, मजा आइगा, आइगा ना? सही कहे, तोरे बातें में दम बा। और तो और बड़की माई, विदेश में केहू कार खरीदत ना, तो कहते, "Wow, very nice, wonderful." वाह, कलुआ रहा तो बचाई लेत हमका। और अपने भारत में जब केहू नई कार लेत ना, बोलेरो वोलेरो, तो पटीदार, पड़ोसी का कहीं, "हराम के आवत होई कमाई और का, ये ना ले सरऊ और के ले।" कौन जुगाड़ लगाई कि इनका निपुर जाए? ए बड़के पप्पा, इतना नेवता हकारी चलत बा, कहूँ नेवता उता नाहीं बा? नाही बे यार। एकर मतलब समझो, तोहार व्यवहार बराबर नहीं बा, हाँ? अपन आदत सुधारो, हाँ? पड़ोसी से, रिश्तेदार से फोन पे बतियाओ, राम जोहारी करो, हाँ, ताकि नेवता दें, समझे कि नहीं? अबे यार कलुआ, देख, जखम पे नमक ना रगड़, समझे कि नहीं? अबे ले तोर बड़की माई न पकावत रहीन, हाँ? अब तू, समझे? मतलब कल्लू बेटवा देखत है, हाँ? एक्कौ बात माने पे नहीं तैयार है नहीं, हाँ? शादी बियाह यही बिना होत है। औरत अपन घर दुआर सब कुछ छोड़ के चली आवत है हियाँ। और मर्दन कम होतिन, हाँ? अपन खेत खलिहान, हाँ? घर दुआर, बैंक बैलेंस, सब कुछ एक अनजान औरत के सौंप देथिन। बे कलुआ, भले नेवता उता नहीं मिला बा, पता लगाओ, कौने कौने जगह पर नेवता बा, हाँ? साइकिल उठाए थे चली थे। अच्छा, तब यही होई का? अरे देख कलुआ, तोर मामा आइ गए। आइ गए सार, आइ गया पनौती। 15 दिन के पहले अब हिली ना। भैया आइ गया, आवे में कोनो तकलीफ तो नहीं भाई? और दूसरे के तकलीफ देते, एक के तकलीफ दे दी। नाही दीदी, नाही, कौनो तकलीफ नहीं। चरपहिया जब से लिए है, भले ड्राइवर नहीं मिलते, अपन मोटरसाइकिल उठाए थे, चल रही थी। सरऊ छुच्छे हाथ झुलावत चला है, इहो बताई दे। जीजा तो ऐसे वैसे रह गए। जानता ना, हम हेलीकॉप्टर खरीदे वाले रहे, लेकिन ये सोच के नहीं खरीदे कि तोहर दीदिया जब होई तब परेशान करे रहा, धनिया ले आवा, मरचा ले आवा, यहाँ के मारा हम सोचा पार्क कहाँ करबे, यही मारा नहीं खरीदे। हमरे हंसी आवत बहुत। जीजा तो वैसा ना है जैसा भगवान बनाए, अब्बे नहीं बदले तंग तो। अरे भैया, ये न अपने आदत से कभऊ ना बाज आइहैं, जाना कि नहीं? कलिया हमरे पड़ोसी 32 इंच के एलईडी टीवी ले आएन ही और एन गएन ही बजारे, तो हुआं से ना 44 इंच के टीवी के खोखा उठाए ले आएन ही। आ कलिया से कौनो पड़ोसी बोलते ही नहीं है, नाही तो दिनवा भरे में चार दाई हाल चाल पूछत रहेन ही। अरे ये तो कुछ नहीं है बड़की माई। हाँ, कलिया इन घर पैसा निकाले बैंक में, हाँ, तो कलमिया बांध के रखा देने, कलमिया उठा लिया। तब हम का करी, हाँ? हमार बहुत कलम हेरे हैं, जहिन देखा वही विड्रॉल के फार्म भरे भरे कलम मांगे, अब भीड़ में कब से हेराई जाए, कहाँ हेरी? तब हम मौका पाए, हम उठा लिया है। का दीदी, आजकल बहुत दुबराई गए। का सारे के जहरवे बोलत, ए सारे, दिनौरी पहले बका तोरे अखिया में, हाँ? का था गुब्बारा जैसा, हाँ? फूली बा तबो। दीदी झुरा के एकदम लकड़ी हो गई है। ए सारे, जाके चश्मा चेक कराओ। जीजा, कल ही गए रहे डॉक्टर लगे, हमका 500 का नोट दिखाए ने। हाँ, कहन देखा कितने का है, हम कहा यहाँ नहीं दिखात बाटे, तनी बहरवा जाए चेक करे, बहरवा चेक करे, लेके भागी आए। एक नंबर के हरामखोर है सारे, बहुत आगे जाबे। जीजा, कोशिश तो इहे करी थी, लेकिन हर बार नाकाम हो जाए थी। भैया, अगर झिनकू के बप्पा अपन आदत सुधार लेई ना, तो हमका कौनो परेशानी नहीं बाटे। ई तो नामुमकिन है। फिर सार जहरवे बोले। अरे मामा, मिठाई उठाई ना लिया का यहाँ पर? यहाँ बार का? सार जई बार आवत एको बार नहीं लिया। अरे कल्लू भांजे, गवा रहे ले, एक जगह गए, हाँ, तो हम कहा, "भैया, काजू कतरी चिखाए दे।" हाँ, वह 1000 रुपया किलो वाली चिखाए तो बहुत मीठ रही, छोड़ दिया। फिर दूसरे जगह गए, वहूँ चीखे तो वहाँ चीनी बहुत ज्यादा डाल दे रहन। फिर तीसरे जगह, ऐसे चार पांच जगह गए, भैया, हमका जमा नाई। हम कहा, "जब पैसा देक बाटे तो बढ़िया लेबै।" यही चक्कर धीरे धीरे घरे पहुँच आए। अरे जैसा कमीना बहुत है, ऐसे ना तू एक जगह पे कूटा गया रहा। ओमे हमार गलती रहन? ना, दूसरे के गलती रहन। मतलब कि समोसा मांगा, हाँ, खाई लिया, बाद में एक माछी मार के समोसा में डाल के कहता तोहरे के समोसा में माछी मरी बा, हाँ? बाद में वो सीसीटीवी कैमरा चेक करे तो पकड़ गया तो वहीं। अब बार भर कूटे तो, हाँ, पूरा स्टाफ मिल के कूटे। ये तो का भा? हाँ, चोर रोज चोरी करे, एक दिन तो पकड़ाबे करी। वाह रे मामा, है बहुत कमाल के, बचपन से टैलेंट भरा है, लेकिन घमंड कभो नहीं करे। भैया हरन जय राम जी की। वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करे, शेयर करे, कमेंट करे। वीडियो पूरा देखा करा, तब मजा आई।